बहिनी, गरीबी बहुत बेकार चीज हुआ। का बताई बहिनी, घर में कुछ नाई बना, राशन पानी, खिरची मिर्ची, दाल चाउर, पिसान बहिनी, कुछ नाई बा। बहिनी, गरीबी इतना खराब चीज हुए बहिनी, का बताई, मनई कहाँ से कहाँ पहुँच जाला गरीबी में। इतना तक के नाई बा, का करी। एक तो सासू अम्मा है, जौन कमाई धमाई होला, उनके बेरामी में लगी जाला। हमरे मन से खू केतना कमाए अकेले, केतना उनके कमाइए बा बहिनी। ये सुबेरे बनाला तो संझक कतिन सोचे के पराला कि का फिर संझक बनी, का नाई बनी। आज एतनो नाई बा कि कुछ बनाई दे ताकि खाए के पनिये पी ले। ऐसे सूखा पानी पी के गई रहन कामे पे, देखी कुछ कमा अमाई के लाइन की नाई बहिनी। अरे राम रे, ई दहिजरा खोखियो नाई ठिकात बा। का बे माई, अबिन तोहरे खोखिया के ठिकान नाई माई, तनको भर आराम नाई भइल दवैया से तनको? अरे बेटवा, का बताई, आराम आराम कुछ नाई भैया, खोखिया आवत बा बेटवा, काव कही काव ना कही, तुहू हमरे दवाई के पीछे एकदम मर मिटत हयो। अच्छा ये माई, चिंता ना कर, अब की जब हम काम करत ही, अब की जो महीना क पगार आई माई, तुहे शहर ले जाई, खूब बढ़िया डॉक्टर से अच्छे से दिखाई दे माई, तू टेंशन ना लियो। और मोटकी कहाँ गए, देखात नाई है? अरे बेटवा, वही होई पतोहिया अंदरवा कुछ करत धरत होई, और कहाँ जाई, कहाँ जाली पतोहिया, बुलाओ तनकी भर, अब्बे अइबे करी दौड़ के। ए मोटकी, मोटकी। हाँ, आई गेन, का हो बुलावत हो? आई हो कमा पर से, बताओ का कहत हो? अरे ला, कुछ बनायो ना हो तो ला, खाना वाना खाई, भूख लाग बा बड़े जोर से, हम कहन चली खनवा पनिया तनकी भर खाए पी लेई, लाओ जोन बनायो ना हो। खनवा तो नाई बनाए है, कुछ बनले नाई बा। काहे नाई खनवा बनाए हो? तबियत तबियत नाई ठीक बा का मोटकी तोर? काहे मुँहा निचवा कइ के खड़ी है? बताओ, ना बनाए हो तो ठीक बा, कोनो बात नहीं, हम बनाई देब, हमरहू तो आवत है खाना पानी बनावे। अरे नाई बनाई हो, कोनो बात नहीं बा, हम बनाई देब। अरे नाई, ऐसन कोनो बात नाई बा हो, काहे खनवा नाई बनाई त का बताई अब। अरे तो ते मुड़िया निचवा काहे कइ के बतिया से? ते पहिले मुड़िया ऊपरा कर, ओकरे बाद तब हमसे बतिया। मुड़ी नीचे कइ के नाई, ऊपर होई के मुड़ी कइ के बतिया हमसे। अरे का बताई, कैसे हम खाना पीना बनाई जब घर में कुछ राशन पानी, खिरची मिर्ची कुछ हइये नाई बा, कैसे बनाई दी खाना? कुछ रहबे नाई की है तो का करी? का बताई, हमरे कमाइयो पे हमें रहब जियब लानत बा। हम इतना नाई कमाई कु कर पावत है कि हमरे घरे खानो पीनो नाई हो पावत बा। और तो माई बिराम ये, ओहू के नाई शुद्ध दवाई दर्पण हुअत बा। काव करी, काव ना करी। अरे तू ऐसन काहे कहत हो? ऐसन तहार कोनो गलती नाई बा। केतना कमाई लेबो अकेले, केतना कई लेबो मजूरी धतूरी से, एमा तहार कोनो गलती नाई बा। मोटका, तू हमार सामान वामान बांध दिया, हम चले जाई बम्बई, वहीं से कमाई धमाई, जौन पैसा कौड़ी पाइब, चार पैसा भेजब, तू माई के अच्छे से दवाई करवाई, अपन घर दुआर देखियो, वहीं जाब तब कुछ हुए पाई, नहीं तो हम इतना पढ़े लिखे में तेज रहना, अगर हमरे माई दादा इतना गरीब ना होतिन तो पढ़ाए लिखाए होतिन तो आज कुछ औरो होत घर के हाल, लेकिन अब का बताई, कुछ समझ में नहीं आवत बा। अरे ये झिनकू बापा, ई ना सोचो कि बम्बई और कलकत्ता जाए से गरीबी खत्म होइ जाई। हम तो ये कहित है कि पढ़े ना पढ़े के कोनो उम्र नाई हुअत है और कोनो उम्र नाई चल गइल बा। तू जा पढ़ो, हम पैसा दियत है, हम अपन मजूरी धतूरी कइके तुम्हें पढ़ाइब, ओकरे पढ़ के कुछ बन जाबो, कोनो लायक होइ जाबो, ओकरे बाद हमरे सबके घर के गरीबी दूर होइ जाई। ई ते काव कहत है मोटकी, ये कैसे ते कहाँ से ते पैसा देबे, कैसे का करबे, कैसे हम पढ़े चल जाई तो ते कहाँ से कमाबे, कैसे का कई के पैसा कौड़ी कहाँ देबे, इतना पैसा कहाँ बा? हाँ पतोहिया, ये मोटकना पतोहा, बेटउआ सही कहत बा, कैसे तू करबू बहिनी कुल अकेले? हमार दवाई दर्पण, ओकरे बाद इनके पढ़ाई लिखाई, खर्चा बर्चा, रूमे भाड़े, किराया पानी कैसे तू देबू बहिनी, कहाँ से करबू तू कुल? अरे सासू अम्मा, तहरे सब चिंता ना करो, हमरे ऊपर छोड़ दो, हम कुल कइ लेब। रुक जा, हम आवत है अब्बे। बहिनी, हमहू अपने लड़कन परिकन के ऊपर एकदम बोझ हई। हाँ, हमरे ही दवाई दरपने में पूरा इनके पचन मर मिटत हैं। भगवानो कान कहाँ सूतल हैं कि नाई देखत हैं कि हमरे घर के कहिया दुरुस्त, ई हालत सही होई, कहिया हमरे सबके गरीबी कटी दादा। ले झिनकू के पप्पा, इही में हम तोहार कपड़ा लत्ता धई दिए है, तू घर के दुआरे चिंता ना करे, हम सासू अम्मा के सबके हम घर दुआर के देख रेख कई लेब, ओकरे बाद तू टाइम टाइम पे हम पैसा दियल करब, तू चिंता ना करो, हम चाहे मजूरी धतूरी कैसे भी कई के हम तुहे टाइम टाइम पे पैसा देब, तू अच्छे से खाली मन लगाई पढ़े, ले आई पैसा ले और जाओ अपन बढ़िया से पढ़ो। ये मोटकनिया, पैसा नाई रहा एको रुपया घरे, तो कहाँ से ते पैसा पाई गए? बता, हमें तो दियवे कतिन, कहाँ से ते पैसा पाई गए, कहाँ धरे रही? अरे ये झिनकू बप्पा, तू टेंशन ना लियो, हम ले लिए हैं, कर्जा मांग लिए है, और तू टेंशन ना लियो, ललकस ले लिए है, ओकरे बाद हम जब काम करे लागू हम दे दे, तू जा बढ़िया से मन लगाई पढ़ो। पाई लागी माई, चलत है, आशीर्वाद दियो, हम अच्छे से जैसे जाते वैसे नौकरी चाकरी अपन कुछ पाई जाई, ओकरे बाद तब घरे हम आई। खुश रहिए हमार बच्चा, जा तू मन लगाई के पढ़ो बच्चा, अच्छे से पढ़ो, हमरे हु नाव रोशन करो, हमरे घर के जौन बा हमार गरीबी अरीबी दूर हुए बच्चा, दूर हुए। जा बच्चा, जा, अच्छे से पढ़ो। चलो ठीक बा मोटका, जात है, अपन ध्यान धरियो, माई वाई सबके ध्यान रखियो। चलो ठीक बा, जात है मोटका। ठीक बा अम्मा, हमहू जाई अपन दुई चार घरे देखि आई गउँवा के, दूसर के गउँवा पे, वहीं अपन काम वाम करब, अपन झाड़ू पोछा जौन करे पाई, जौन करे पाई, जाई देखी का पता काम वाम मिल जाए। ठीक बा हमार बच्चा, जा हमार बच्चा, जा। बहिनी, झाड़ू पोछा होई गइल बा, कपड़वा धोई लियन, अब खाली बर्तन धइल बा, चली बर्तन वर्तन धोई ली बहिनी जल्दी से, नहीं मलकिन औते हुइहैं, अब उनहू बोलबे करिहैं। अभी तुम यहाँ पे क्या कर रही हो? अभी सारा बर्तन पड़ा हुआ है पूरा सिंक में, चलो जल्दी बर्तन धुलो, काम चोरी करती रहती हो हमेशा। जी मालकिन, जी मालकिन, चलत ही, चलत ही मालकिन। बहिनी, ये लास्ट घर के बर्तन बाकी बा, ये का वैली, ओकरे बाद जाई घरे, आपन खाना पीना कुछ बनाई वनाई, सासू अम्मा मन हुआ गोरते होइहैं खाना पीना कतिन। का हो मैडम, का हो, कोनो काम वाम बा मैडम? आप यहाँ आइल हो, कोनो काम हो तो बताओ। अरे नहीं, कोनो काम नाई बा बहिनी, ई में हम खाना लेके आइल हई। हम कहेन कि लेके चल जाओ, अपन खाए पी लेहू, ओकरे बाद खाना पीना नाई बनावे परी तुहे। अपन खाना ही डिब्बा में धई दिए है, जौन बचल है। चलो, जौन बचा उचा रहे तो ना गोरल ना करो कि बताओ बा, कहे बा। अपन लिहल जाल करो घरे, बना ना लेल करो, खाना ना बनावे के नाई जरूरत बा। ठीक बा, ठीक बा, thank you madam, thank you. बहुत अच्छा किहू, दई दिहू, हमें खाना बनाए तो जाए परी, बनावे परी। चलो ठीक बा, thank you, thank you madam. बहिनी, एतना घरे 4-10 घरे काम करी थे बहिनी, लेकिन एतनी सोझ मलकिन केहू के नाई होइहैं, कहूँ नाई पायन। बहिनी, कुछ हुआ थे तुरंत हमरे कतिन एकदम से जान परान लाग रहा है नी। देखो, खाना पानी बचा थे तुरंत दे देते। भगवान ऐसे बनाए रहे, अन्य के बना रहे, पैसा कौड़ी कुल चीजी के भरा रहे एकदम से धन दौलत से। ऐसे हमहू कहियो, हमरहू ऐसे कष्ट दूर होई, हमरहू मनसेखू कहियो बनिहैं, बन जइहैं, नौकरी करे लगिहैं, हमहू ऐसे मलकिन बन जाबे, ऐसे भगवान हमरो गरीबी हमार दूर कर भगवान। आई गई पतोहा, होई गए सारा काम काज ना, सबके घरे का चौका बर्तन। हाँ सासू अम्मा, होई गए सबके घर के। और ये खाना मिला रहा है, मलकिन वे दिए रही है, छोटकना मलकिन, उनके किहाँ से, तो लियो खाना वाना खाई लियो। ओकरे बाद तब फिर हम कहन कि चली और घरे वरे में जौन काम काज बा उहो कुल कवई ले। फोन आवत बा, लागत बा का झिनकू के बप्पा फोन करथिन का? हेलो, हेलो, हाँ झिनकू के बप्पा, गोड़ लागत ही। खुश रहा, खुश रहा मोटका। का बताई मोटका, हमरे तो बहुत टेंशन हुअत बा, अब हमरे कुछ समझ में नाई आवत बा। का भे हो झिनकू के बप्पा, का है बतावा, का भे? जौन भइल बा बतावा बतिया, काहे तू इतना परेशान, इतना चिंता में है? कोनो बात होई गइल बा का? अरे मोटका, का बताई, 6000 रुपया चाही, जौन रूमवा के भड़वा देवे के बा, उ मांगत बा, इतना दिन से बाकी रहा है, और किताब उताब लेवे के रहा है, तो इतना पैसा 6000, 7000 तू कहाँ से इतना जल्दी व्यवस्था करबू? तो यही के नाते हम चली आवत हई, हम छोड़ छाड़ देते पढ़ाई लिखाई, ओकरे बाद हम चलत ही गारा मजदूरी करब। अब हमसे नाई हुई, हमरे कुछ समझ में नाई आवत बा। नाई, नाई, झिनकू बप्पा, तुहाँ आवे के नाई बा, हम व्यवस्था पैसा करत हई, चाहे हम मजूरी धतूरी और गेहूं धान, चाहे जौन काटे पीटे परे, हम कुल कई लेब। हम जात हई दुगना तिगुना काम करब, लेकिन तुहाँ आवे के नाई बा बीच मझधार में छोड़ के, जैसे कुल तैसे थोड़े दिन और ओकरे बाद हमरे सबके गरीबी दूर होई जाई। चलो ठीक बा, हम जाते पैसे के व्यवस्था करत हई। का भे मोटकनी पतोहिया, का भे? बेटउआ फोन किए रहा, का कहत बा? कोनो दिक्कत उक्कत बा? तबियत तबियत नाहीं ठीक बा का? का बात होई गे? नाहीं सासू अम्मा, तू लियो खाना वाना खाई लियो, उन्हें 7000 रुपया जरूरत बहुत बा, जौन भड़वा दिए के बा रूमवा के, उ मांगत है बा, तो किताब उताब लेवे के बा, फारम वारम भरे के बा, तो ठीक बा, हम जात है व्यवस्था करब, तू खाए पी लिहू, ओकरे बाद हम जात है, तू अपन खाओ वही लिहू अम्मा, हमें ना गोरी, हम जाई व्यवस्था कई लेई। देखत ही बहिनी लोग, हमार पतोहिया दिन रात एक कई के एकदम से चौका बर्तन जोन नाई तोन सबके करती है। बहिनी, ऐसे भगवान जैसे मेहनत करती है, ऐसे हमरे बेटवा के नौकरी लगी जाए, हमरहू घर के गरीबी दूर हो जाए। हे भगवान, सुन लियो हमार प्रार्थना। बहिनी, काम काज नाई करब अपन, जल्दी जल्दी कैली अभिन बहिनी, चौका बर्तन सबके घरे करे के बा बहिनी, करब नाही तो जल्दी से कैसे, इतना इतना कर्जा कुआं में लिए है, कैसे भरब, कैसे का होई? इतना कर्जा होई गइल बा मूड़े पे कि रात दिन नींद नाई आवत। भगवान, जल्दी से उनके हमरे मनसेखू का नौकरी लग जाए, ताकि हमरो कष्ट दूर होई जात। हम काम करत करत एकदम से खियाई जाते हैं, एकदम से हमार गरीबी से एकदम उबि गइल है। भगवान, जल्दी से हमें गरीबी से दूर कर भगवान। हेलो, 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 हाँ मनसेखू, कोनो बात तो होई गइल बा का? फोन किए है इतना हड़बड़ी में? अरे नाई मोटकना, हमार नौकरी लग गइल बा, हम डीएम बन गइल हई। अरे अब हमरे सबके गरीबी दूर होई गई। अब हम आवत हई, माई से फोन कई, माई से जाके बताई दो, कही दो कि हमार नौकरी लग गइल बा, हम आवत हई। और तहरे सबके मेहनत फल होई गए, जौन हम इतना पढ़ लिख के बन गए डीएम, जौन तू चाहत रही उहे मोटकना बन गए। सही में हो? सही में कहत है? मजाक वजाक तो नहीं करते झिनकू के बप्पा, सही कहत है ना? अरे मोटकना, हम मजाक नाई करती, सही में नौकरी पाई गए। तुहा कहती ना एक ठो सरप्राइज लेके आती, सरप्राइज। ओकरे बाद चलो इंतजार करी, ओकरे बाद बिहान देखी सरप्राइज, तो एकदम तू बेहोश होई जाबू देख के हमार सरप्राइज, इतना बढ़िया सरप्राइज बा। चलो ठीक बा, फोन रखत हई। अरे बहिनी, हमरे खुशी ठिकाना नाई बा। अरे दादा रे, लागत बा हमार एकदम पेटवा वेटवा फाट जाई, इतनी खुशी बा राम दे। अरे दादा, हमरहू गरीबी दूर होई जा। अब मजूरी धतूरी नाई करे पड़ी, चौका बर्तन नाई करे पड़ी, हम सही तब सबका पैसा ऐसा भर दे भगवान, सबके बिहाने, ओकरे बाद सबका पैसा दे, वही जब हमरहू घरे नौकर लगी है। अरे दादा रे, इतनी खुशी, इतनी खुशी कि का बताई हो। मेरा बलमा छन छबीला, मैं तो नाचूंगी, ला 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 ला। हो मेरा बलमा रंग रंगीला, मैं तो नाचूंगी। हाँ? बहिनी, इतनी खुशी बा कि राम धे पता न लागत बा कि का कही, का ना कही। दादा, हमें कतनी सरप्राइज लेके आती, जाते बहिनी बढ़िया से तैयार वैयार हुए, आज पूरा बढ़िया से मेकअप सेकअप कइले। बिहान बहिनी अइहाँ हमरे मनसेखू दादा नौकरी पे से, आवत है इतना दिन पे। चलत है बहिनी, चलत है। अरे ये सासू अम्मा, तहार बेटउआ देखाते नहीं, हमार देखत देखत अखिया एकदम थकी जात बा। एकदम से हमसे तो बर्दाश्त नहीं होत बा इंतजार में उनके, एकदम से सोचत ही कब आई जाए, कब देख ले उन्हें। अरे ये मोटकना पतोह, सबर करो, अउते हुइहैं बहिनी, अउते हुइहैं। ए मोटकना, देखो हम आई गएन। अरे दादा रे, तू आई गए। अरे दादा रे, ई नाई जानत हो कि कब से हम सज सवर के खड़ी है, आरती थारी लेके तोहरे इंतजार में, एकदम से खड़े खड़े हमार गोड़ पिराई गए। अरे ये बनवरिया, कुल तो ठीक बा, लेकिन उ सथवा में कौन लड़किया खड़ी बा तोरे? अरे माई, ई सरप्राइज एक बतिया तो करत रहेन कि सरप्राइज दिया मोटकना का, उहे सरप्राइज हुआ। अच्छा, अच्छा, तो हमार सरप्राइज लेके आई है। अरे दादा रे। अरे वो माला वाला के पहिनाई दिहिल रे? माला वाला का पहिने है तन्हरे? कहाँ से आवत है यो? दुनो मिला साथ है, हाथ है, हाथ जोड़ी के। अरे सासू अम्मा, तू और झूठन सक्का करेलू। अरे गौवा मकिन प्रधान वरधान ही पहिनाई दिहे होइहैं। अरे ओनहू नौकरिया पाई हैं, ओनहू सथवा इनके सखी होइहैं ना सथवा के, तो दुनो जनी माला वाला पहिनाई दिहे होइहैं। अरे जानू, ये कौन पागल मोटी भैंस लड़की है? इसका दिमाग भी मोटे जैसे भैंस है, जैसे ये है ऐसा इसका दिमाग भी है। क्या क्या बातें कर रही है जानू? अरे हम उनका हैंड होई, वे हमार पाइप हुए। और इत काहे वन्ने जानू जानू करत ही? वे हमार जानू हो, तहार जानू नाई हुए बहिनी। अरे ये पागल लड़की, ये मैं इनकी वाइफ हूँ, अभी शादी करके हम लोग आ रहे हैं। पागल लड़की, तेरा दिमाग घास चरने गया है। अरे ये झिनकू बप्पा, हम का सुनत है? ई मेहररुआ, ई लड़किया का कहत है? ओ झिनकू बप्पा, सही सही बताओ दादा, नहीं हमार हडवा फेल होई जाई रे दादा रे। झिनकू बप्पा, सही बताओ, मजाक तो नहीं करत है? कहत है रे मोटकनी कब्बस की मजाक नहीं करत है, सही में हम शादी हमन के कैलिए है। तोरे साथे के रही रे? ना पढ़ी लिखी है रे, पढ़ी लिखी है, पढ़ी लिखी, तोरे खान मोट के नाई है, भैंसियस। देखो कितनी सुंदर है, त उहे भैंसियन खान गोबरे माटी में रहा ले, और तोसे के शादी? हम पढ़ लिख के अब कलेक्टर बन गए है, तोरे साथे हम नहीं रहब। लौड़क पूत, मरि जा रे दहिजरक पूत, हरमिया सुअरवा कुत्तवा रे, ते बियाहवा कइके लइया हमरे पतोहिया, का का नाई किहिन हमार पतोहिया, चौका बर्तन, जूठा सानी सबके किहिल, खेत काटिल, ओकरे बाद इन्हें पढ़ाइल दहिजरुक पूत के, दहिजरुक पूत मेहरारू लइके आइल रे दादा, ए हो। जानू, यहाँ से चलो, ये पता नहीं क्या ये लोग बकवास कर रहे हैं, ये मोटी औरत पता नहीं क्या कर रही है। चलो यहाँ से जानू जल्दी से, मेरा सर दर्द कर रहा है सुन सुन के। हाँ जानू जानेमन, चलो हमरे सब चलत है रूमे में, यहाँ सब इनकन के ड्रामा इसे चालू रहत है। चलो जानू मन, यहाँ से चलते हैं। अरे ये लौड़क पूत, दहिजरक पूत, बनवरिया, नदिया गाड़ू, अगर तू चली गए हमरे घर से, भाग के चल जा, गोड़ हाथ तोड़ देब जो हमरे घरे चल गए। हमरे घरे तोहरा पचन खातिन यहाँ जगह नाई बा, भाग जा, भाग जा, भाग जा हमरे घर से। बियाह कइके आइल हइन हमार मोटकी पतोहिया, दहिजरुक पूते कतिन कान काव कान काव कहिल, एतना ओकर मजूरी धतूरी पता नहीं काव काव किहिल, ये आई के आज बियाह कइके आइल हइन, भाग के चल जा हमरे घर से यहाँ से तोहरे सब जनी। अरे हमरे मोटकनी पतोहिया रे, हमार दादा रे, हमरे बिटिया, हमार रानिया, का होई गे रे दादा, हमार बहिनी, तोहरे का होई गे हमार रनिया? अरे माँ जी, रोवे कुछ नहीं होई, चलो लइके इन्हें हॉस्पिटल, ओकरे बाद फिर देखियो जौन किहा जाई। चलो जल्दी लइके चलो, चलो।